ए भैया, कै बज गए? हैं? 4 बज गए का? भैया, जाए क बा अयोध्या, 14 कोसी परिक्रमा करे। धीरे से निकल दी, नहीं तो मोटकी उटकी सब जागी हैं और छेदी ककवा जान गई। और ललको सब एकदम हमरे पीछे पड़ गई हैं। धीरे से उठी और निकल दे यहाँ से, भाग ले। ए चुलबुल के पापा, चुलबुल के पापा, ए चुलबुल के पापा, जग गया हो? अरे 4 बज गए, चले क बा ने अयोध्या आज। को हो भैया, आज लागत मोटकियो सब समय से उठ गई का? लागत बाटे बड़े सवेरे उठ गई बाटे। हैं? हम तो सोचे हम तो सवेरे अकेले चला जाई, लागत बाटे इहो चली का? का हो मोटको, बड़े सवेरे आज उठ गयो? का बात बाटे? ए, बड़े सवेरे उठ गया, आज चले बाटे अयोध्या में। आ तू तो अपन बैग तैयार कर ले है, हमसे पूछे का बात बाटे? हैं? अरे रहे दे तू चलाई के। अरे चलबू तो गोड़ ओड़ पिराए लागे, साझे तो परेशान हो जाबू। रहे दे चलाई के। नहीं, हम चला जरूर। हम एकदम चलब। हम ललको बहनी से कह दे बाटी, जो छेदियो काका से कह दे बाटी, बनवारी से, सब चली है। चलब हम दर्शन करे। हाँ, एकदम छेदी काका और सुखी और ललको सब तैयार है, तो चली है, हमहू चलबे। एकदम सब रेडी है, हमरे लगे भी बतियाने न है, कहे न कि सब तैयार है एकदम से। चला तू एकदम तैयार हो, चला, चला, चला। का हो, बहुत मजा आवत है, इतना इतना भीड़ है, देखत है कितना भीड़ बाटे, चले में इतना अच्छा लगत बाटे, बहुत मजा आवत है। अरे ललको बहिनी, बाटू, आनंद आवत है ने चले में? हाँ मोटको जिज्जी, बाटी पिछवा बाटी यही, बनवारी भी पिछवा बाटी। चला आगे आगे चला जिज्जी, चला जल्दी जल्दी चला, बहुत दूर, बहुत परिक्रमा करे वाला जिज्जी, चला जल्दी जल्दी। हाँ हाँ, चल चल चल, अब समझ में आवत, चल चल। सोचत ही बे कई किलोमीटर चलबो ने, अब चल वही समझ में आई। 14 कोसी परिक्रमा एकर नाम है, अब चल समझ में आई तोरे। बहुत ज्यादा ना बोला, तोहसे कम ना चलत है, तोहसे ज्यादा गठियो ले है अपने मुड़े पे, तोहसे कम ना चलत है। हाँ। अरे सुखी, छेदी काका कहाँ गए हो? छेदी काका। अरे बचवा, ई पिछुए बाटी, चला, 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 पिछुए बाटी, पिछुए बाटी। अरे बचवा, चलत चलत बड़ा समय होई बाटे, गोड़ो ओड़ो पिराए लाग बा। अरे दुलहिन, कुछ लाए हुए बाटू, खाए हुए ताई, पानी उनी पिए ताई, हाँ? अभी 2-4 किलोमीटर ना चल, तोरे भूख लग गए, हैं? को छेदी काका, दर्शन करे, दर्शन करे बाद तब खाना खाई जाई, हाँ? का हो बनवारी भैया, कहीं रुकबा उकबा? ए राजू, कहूँ सुस्ता उस्ताला, कब से चलत हई? हाँ? अरे सुस्ताला, ए मोटकी भौजी, थोड़की रुकिया हो, कहीं चला बैठ उठ जाए, सुस्ता लिहा जाए। नहीं, नहीं, चल, चल, अब तो समझ में आवत, चल, चल, लगातार चल। परिक्रमा करे है, बैठे हैं। चला, समझ में आई तोरे, बहुत ना बाटे अभी। हाँ। अगर अब्बे कहूँ हमार गोड़ पिरात बाटे, तो अब्बे बताई तोहका आज हम। अरे बचवा, झगड़ा ना करत जा और चलत जा। अभी देखा, हम तोहरे सबसे बूढ़ बाटी, अभी हम पीछो पीछो इसे लाग रहबे। चला तोहरे सब। हाँ। अरे छेदी काका, तू तो बुढ़ाई चलते बाटे, तू तो बाहे पचासों दा परिक्रमा करे बाटे, का कर चलाया है परिक्रमा करे? रह दे होता। हाँ? अरे सब परिक्रमा करे, जय बोल दे, जय एक बार, जयकारा लगा दे, जय। बोला, बोला श्री रामचंद्र जी की जय। हे प्रभु, हे श्री रामचंद्र जी, हम तोहार दर्शन करे आए बाटी 14 कोसी, हमार कुल मन्नत पूर करे प्रभु। हाँ प्रभु, हे प्रभु, हमार कुल मन्नत पूर करे प्रभु। क्या रे, ते बड़बड़ा चलत बाटी है? का बोलत चलत बाटी ते बताओ? बहुत बक बक बोलत है ते अपने मने। का बोलत बाटी? अरे श्री रामचंद्र जी के मनावत बाटी, हमार कुल काम पूर हो जाए। नहीं, नहीं, मना ले, मना ले, मना ले, कुल काम तो पूर हो जाए, मनाओ, मनाओ। अरे भौजी, ची कुछ गनवे उनवे सुनावा, चला आहू दर्शन करे। हाँ दुलहिन, हाँ रिची, कुछ गावत चला, तबे दर्शन करिए। समय बीती एमन टहरत टहरत। हमर सैया हमहू आइल बाटी दर्शनवा करे हो, कमवा पूरा कई दिहा प्रभु। दोनों जनी साथे साथे दर्शन करबे, कमवा पूरा कई दिहा हमार। दोनों जनी साथे साथे दर्शन करबे, कमवा पूरा कई दिहा हमार। दोनों जनी के, दोनों जनी के खुशहाल रखिहा, कमवा पूरा कई दिहा हमार। देखत है मोटकी, देखा आज एकर गोड़ ना पिरात बाटे। अब्बे घरी एक ही काम करे के पड़ी, एकर गोड़ पिराए लगी। देखा कैसे मचक मचक के चलत बाटे आज इने। एकदम एकर गोड़ ना पिराए सकत आज। 1 मिनट रुकत ना बताओ। लइकी एकदम भागत बाटे। 1 मिनट रुकिए, कह दे। का हो छेदी काका रे, पियास उआस लागबा, कहूँ रुक के पानी उनी पी जाई? हैं? ई तो मोटकी बाटे, एको मिनट रुके ना चाहत बाटे, ई आगे एकदम भागत बाटे। दर्शन करे आवे तो एकदम भागते रहत बाटे। अरे छेदी काका, नीचे रुका, उका पानी उनी पी जाई, हमार तो गोड़ ओड़ पिराए लाग बाटे काका। हाँ बच्चा, हमरो पियास तो लाग बाटे, लेकिन कैसे रुकी? दुलहिन अगवा अगवा भागी जात हईन, और उनका रोकता तब रुक के चल के दोनों जनी सब तो पानी उनी पी के कुछ देर आराम करके फिर चली जाता है। हाँ। नहीं कक्का, दर्शन करे आए बाटी, रुकब ना। चला, एकदम चलत रहा, लगातार चलत रहा, चलत रहा लगातार। लागा जान मोटकी चक्कर में ना आज हमार गोड़ जवाब दे दे, एकदम एकदम जनाई जात बाटे। अरे मोटकी रुकियो रे, रुकियो, सुस्ताई ली तब चलत ही कुछ देरी, रुकियो। अरे मोटका जिज्जी, कुछ देर रुकिया हो, रुकिए तब चल जात बाटे, गोड़वा पिराए लाग बाटे। आज तोहरे का होई बाटे, तो तेज भागत बाटू, हैं? अरे दर्शन करे आए बाटी, दर्शन वर्शन कर ले, तबे रुकिए ने, ओ का होई बाटे? चला सब दर्शन कर जाओ, रुकत नहीं है, चलो जल्दी जल्दी। ए बनवारी भैया, चला हो रुकिया कहूँ, इनका जाए दा, इन जाथिन अकेले, जाए। नाहीं सुखी भैया, रुके के ना बाटे। छेदी काका तोहू जिन रुके, एकदम चला करा, धीरे धीरे चला करा, एकदम 14 कोसी परिक्रमा जहिया पूर होइ जाए। धीरे धीरे देखा थे, रुकत बाटे, चला चला, तोहू सब चला चला। आज तो ई लागत बाटे मोटकी मुआए देई हमें, मुआए देई। एक तो इतना बोझा दे देवे लाद के ऊपर, और मुआए देई हमें आज। हाँ भैया, 14 कोसी परिक्रमा पूर होई बाटे। और आपो लोग आवा, दर्शन करत जा अयोध्या के, और 14 कोसी परिक्रमा करत जा, और आराम से घूमत टहरत जा सब जनी, और दूसर सामान लेके प्रभु जी के दर्शन कैला और चलत जा घरे सब। अब मोटकी, चला, बहुत दौड़ाए बाटी थे, चला, आ तोका घरा बताई थे। अगर कहूँ हमार गोड़ पिरात बा, पल भय मारब तोहका वहीं आज। बताए देत है। का तू हमें धमकी देता है? चला, आज घर चलते हैं हम, अब घर चलबे करबे। अरे दर्शन करे आते थे, भगवान के दर्शन करे है, आज तू बोला अड़बंग। आज अड़बंग बोला चाहता है तू, तो यहाँ तो अड़बंग बोला चाहता है। चल देख, अड़बंग में से नहीं रहा है। का हो बनवारी भैया, लागत बा आज ही झगड़ा होई का? हैं? आ तो हॉस्पिटल झगड़ा कर लीजिए बा। हैं? अरे दर्शन करे आए बाटे, भगवान के दर्शन करत जा, झगड़ा उगड़ा मत करत जा, चलत जा, जाने? दर्शन करे आए बाटे, झगड़ो कर लीजिए तोहरे सब आज।